बिटिया कहानी के लै आई। अबहीं नहीं लग गए पठावा, अपनी बिटिया के हम लइके जाबा यही स्कूटी से। अन्ना पठावा समधिन त बताइ दियो, हमहूँ इनके छोटी बहिनी आइन, मारे कूटे में यहाँ कम नहीं, जौनी तना तुम सोटा निकाल लिया तू ना बात बात पा, हम सबसे बड़का सोटा लइके आइन। जा बच्ची वरी अपनी बिटिया का लइके, जब उबे भाई वहाँ लड़ाई करे तो, अरे पठे दियाबे करी तबे बनाए खवाई देती, तो जा अपनी बिटिया का लइके, जा रे छोटकी तैयार होइ जा, जा। अरे वाह बुढ़ंचा बड़ी जल्दी मानी गई, लागत डेराई गई। डेराए वेराए नहीं गए हम कहूँ से, हम नहीं चाहित कि मैं टोला मोहल्ला में तमाशा हुआ, यह मनई कहे कि समधिनिया लड़े आई। जा समधिन लड़ा नहीं चाहिए, जा अपनी बिटिया का लइके। तब जाई तो सासू अम्मा बैग उठाए लाई फिर जाई हम। चला अब थोड़ी देर में हमरे भैया ही हम खसा के ले आबी यही तरह। बची है बड़की जिज्जी, बनाई है खवाई है बड़ा फुलौरी उल्टी के। आ बिटिया बैग ले बैठ हुआ है। बतावा त भला, आना नहीं तो हमारी बिटिया के पठौबे न करी हैं। अरे तो समधिन फोने पे यहाँ बताई दे तू, इतना तमाशा करे कौन जरूरत रही? ई डंडा वंडा लइके आए, हमारी कहूँ गाँव में इज्जत है कि नहीं? अब माँ देवरान जेठान होरी दिया खाई, तो यहाँ कहीं समधिन आई डंडा लइके मारे पीटे। तुम्हारे इज्जत हुआ तो काहे भी के करम ही करो समधिन, हैं? काहे न अपनी पतवाहन का अपने नैहरे पठावा? तुम तो अपन स्वार्थ देखतु है, हैं? खाली अपनी बिटिया का सेवा करावे जनतु, पतोहनों के बारे में सोचतु है। चला अम्मा, हम आए गए, कहाँ बैठी? आ बिटिया, ई ठाई जगह दई थे, खसक दीदी आगे। ठीक है सासू अम्मा, हम जाए थे, बाय बाय, हैप्पी मकर संक्रांति। चला अम्मा, चला स्कूटी। चलो ठीक है समधिन, चली था, राम राम।